ये चंदन, हियाँ आवत। का हो? अरे मलकिन काल फोन किहे रहिन, रूम मलकिन, ले जो उन्हें दे भाड़ा, भाड़ा उन्हें दे दिया है रूम मलकिन के। अच्छा। हाँ, काल फोन किहे रहिन, तुम कहा ठीक है, चंदन से भेजवाई दे, ले दे दिया। चला ठीक बाटे, वैसे जात हमें बाजार जाए। हाँ, हाँ, भाड़ा दे तब जाए। हाँ, हाँ। 1 hour later. ये साला रास्ते में आ गया। साला चेयर। अबे साले। ए! हाँ? हाँ? भड़वा दे है? हाँ, भड़वा दे। हाँ? दे दे भड़वा। ती दरुइया कहाँ से पी ले है? वो दोस्त लोग मिल गए रहे, थोड़ा सा मार ले हो बाबू। ठीक है, कोनो बात नहीं ना। चला घर लिया चला हमका। मतलब दोस्त लोग मिल गए तो है दारू पिए बिना। हाँ। अच्छा संगत करबा ना, खाली बेरंग संग करबा। चला घरे चुप मार के तू। चलो तो लेके चली। हाँ। चल। अरे, ई रस्तवा कैसन बहुत ऊबड़ खाबड़ बा, तनी। चल, चल, बा, हाँ, दे दे, छाप नहीं खाए भरे के। अरे, रस्तवा ऊबड़ खाबड़ दिखा दे दारू के नशा में। चलो। चल, ससुर नाहीं इतना पी ले है कि चल नाहीं पावत है। चल, चुप मार के लगा पहले तू। सोई जे नाहीं तो मारबा पूरा एकदम बेइज्जती कराई देबा हमार। बोला सोई जे चुप मार के। मनई के है बेटवा के बाप का सेवा करे चाहे, नाहीं बाप चल बेटवा के सेवा करत आटे, साला जिंदगी खतम होई गई हमार। ए, बरबर न करे यार, सेवा। बरबर न करे, बेटवा के संग पकड़ लेबा तो बरबर न करे। चला सोवा चुप मार के, हम वहाँ आवत हई। बहुत बढ़िया नींद आवत है। रुको जरा, सबर करो। हे भैया। हाँ। हमार भड़वा। ए, भड़वा देहेन तब। कब देहेन भैया? होई कल्याण भैया, कई दाईं भड़वा लेबू, महीनों में कई दाईं आवत लेके न। अबे काल बेटौना से भेजवावा तो 5000। अच्छा। झूठ जिन बोला करा, ना देवे के रहत ना तो साफ साफ मना कर देवा करा। अरे भैया, काहे ना देबै? जौन तोहार हक ओके तो हमें देइन के बाद काल बेटौना से भेजवावा चंदन से। ओ तो गइबे ना केहन का, तो हम अगोरत रहे दिन भर। ना आज तब तो आ जाए भड़वा मांगे। लगत सरवा देहेस नाई, क्या नालायक। गजब बेइज्जती। लगत वही पैसा के दारू पी गयो। तबे कहत रहा कि मतलब दोस्त यार से दारू पार्टी रही, दारू पियाए हैं। अच्छा रुका, बुलावत है। ए चंदन, ए आओ तो, नालायक नहीं ते। ए आओ। कैसे नरियात है इतना जोर जोर? भाड़ा इनके दे है। बाबू भड़वा तो वही दोस्तन आए रहन कुल हमरे जौन है उन्हीं के साथे दारू पी ले। देखा? नालायक, हम क्या बताऊं मैं इसको। अभी सुबह बोला हमसे कि दोस्त यार पार्टी दिए, दोस्त यार से पैसे पिलाए हमको। हो ससुराल, हम 50 घंटा तक खटत हई, ओटी करत हई, 12 घंटा ड्यूटी करत हई, पैसा कमाई कमाई लियावत हई, इनका भाड़ा दे बिना, और तू जौन ससुर दारू पियत है। ससुर माही का। हम बातें पागल हो गया है तोहसे।